अरे राजकुमारा, ओ। मसाला हियाँ नहीं आए बा, जो रहा मजूरी लेहइ है फिर। का करी, हम अकेले, पंकज नहीं आए। जो हम मजूरिया ना पाउब, देब कहाँ तोहका यार? अरे पंकज का आवे जब ले आई ना मसलवा, कैसे लाई? अरे ईंटवा ना रे, ईंटा नहीं लाग देत है सबको, हमहूँ नाचत है 10 बज गवा। अरे नान्हे, जय जय यहाँ पाल घंटनी यहाँ का है, ईंटा ऊंटा नहीं अटत है। ला जल्दी। ए पंकज, कथो भैया पंकज। हाँ। अरे आवा नहीं, मिस्त्री बिगड़ गया है, एको चवन्नी न मिले आज। ये हम कहे कुलदीपो के लिया चाहिए ना। हाँ, लिया, बेचारा भले लिया, लेबर चार पैसा इहो कमाए। हाँ, हाँ, साथे चला। यहाँ तो। ठीक है, ईंटवा ढोइया है। हाँ, ईंटो ढो लेबे ना। हाँ। हाँ। चला ईंटा ढोवा जाए, नहीं नान्हे काका के दो था, मिस्त्री परेशान है, दो तीन मिस्त्री यहाँ है। हाँ। अटत नहीं ना। अरे मसलवा ले चलबे। मसाला में दवा दो बाल्टी पानी अबे। हाँ, सीमेंटिया ज्यादा डाल, पानी डाल दे चाप के। डाल दी? हाँ, डाल दे दबाई के। हाँ, हम जना मन बिगड़ा जाई, जब पनिया में डाल देबे तो कम दिन मसाला रह जाए, तब रह जाए, ये सब देवलिया पे। अरे इतना लेट आवा है, कम से कम कहा चार बात तू सुन ले। बस नहीं मसाला बनवा जात। तो कैसे बनवा? एक बोरिया माटी लावा डावा। माटी कैसे है? हाँ। नहीं, हम माटी जिन डावा है माँ। माटी डाल देबे तो मिस्त्री चार घूसा मारिहैं, सुधर जाबे। अरे यार, देखे न हराम जोड़त है ना, बारू डाल डाल जोड़त रहे। बारू डाल दे रहे ने? हाँ। तो मैं सीमेंट डाले होंगे यार। अच्छा। और का? ए, ले चल तू। अरे, ऐसे कैसे ले जाबे? नहीं जाने, एको मजूरी न देइहैं मिस्त्री भी। हाँ, जब जेकरे काम लाग है ना, वो एको रुपया नहीं जा, तसला लेके आ, तसला। तसला लेके आओ। जल्दी लेके आ तसला। का वैसे ले जाबे हाथे से? देख ला मिस्त्री सुनत नहीं ना, कब देने हो। ई का करत है हो? मसाला बनवत ही। यही तरह बनत है? और कैसे बनत है? चुप रहा, बटोरा पड़े सब ऐसे। बटोरा ऐसे, ऐसे, ले जाओ जे। ऐसे, ऐसे बटोरा, ई का, ई मसलवा के बनइस ए तरह? कबे? तो तो बनाए है, सीमेंट अलग ही है, रेता अलग ही है, इस तरह बनइबे तो एको रुपया न पाओ, हमका मारिए 20 लाख, ये भगाए दिए सबका। पानी अलग बहत है यार, मैं ज्यादा पानी डाल दिन का यार। मारा रच देहा, एमा झूल ना नहीं भाई, मिस्त्री नहीं हम। ए, कुलदीपवा, ला झूर झूर मसाला हुआ डाल भाई। एन तब डाल दिया 10 बाल्टी पानी है हमार। ये तो कहा कि देखी नहीं, नहीं, ये कौन मजदूरी मार भैया ने कहे कहाँ, कहाँ पकड़ ली, लेबर पकड़ ला है मिस्त्री। अरे, 10 बाल्टी। वो बेचारे बिगड़ा जाए ना, नुका का हमरे जौन मिस्त्री यहाँ है। 10 बाल्टी नहीं डाले यार, हाँ? 13 बाल्टी डाल दी। 13 बाल्टी पानी डाले है, हाँ। कई बोरी सीमेंटिया डाले है? 3.5 बोरी। तसलवा बे, रुका काका भाई, क्या होता है हो? जल्दी। अरे सारे, मसलवा चुक गए, बहुत बिगड़ा है। तसलवा लाओ। तसलवा ले आ, ले आ जल्दी, ले आ, ले आ। अरे। आज जल्दी पैसा पहुँचे ना पैसा। बस कर, बस कर। बस। ले जा पाऊ। ले जा, ले जा। उठा जल्दी। ई बीड़ा है। ले जा, बीड़ा ले जा। ना का, तो पूछ ले बीड़ा यार। हाँ, बीड़ा है, ले जा, ले जा। ए, चला, रुका, कहाँ रुका, गया? हाँ, तो हम बतावत है। संभार के जा रे, गोड़वा तोड़ इतना भारे के रहा, लाद दे, भौवा भे, कोनो घोड़ा का भाषा बोल ले यार। अरे, ले जा भाई, तू क्या तसला से ताई ताई भरब। हाँ, पहुँचाया ही तो। हाँ, पहुँचाया बा। कथो मिस्त्रिया। अरे पंकजवा, मसाला नहीं अटत है। अरे ले आओ तो इतना भर दे है कि पूछा दिन कौन देई? खास बेल भरा खा था और जो है मसाला लाओ दाई गाँव छाड़ दिया है। अरे बीड़ा है तू कौन बीड़ा रहे यार बैठे वाला? अरे हमरा राजकुमार काका जौन है दाई देहन कहन बीड़ा है रख ले। अच्छा लाओ, अब बीड़ा का हटा दे है, नहीं मारत बारी 10 लाख तोहरे जौन है। अरे यह ठीक है, राजकुमार काका कहन है बीड़ा है भाई ले। बीड़ा जौन है कहे बना ले तो बीड़ा जौन है घरे है खा के बैठे वाला। अब देखा हमका पागल समझा दे। ले, पकड़। वाला बीड़ा धरे मुड़े पर। पकड़ा, पकड़, चला जा रही कन्नी से मारा नहीं गाड़ी तोहरे हम। ए मिस्त्री, पकड़ा जिन समझा। बिहान से आवा जिन बता देत ही, हाँ। काम पे। ज्यादा करा चल रे, तोहार नौकर लाग गए, बाप का नौकर लाग गई। अरे हमरे बाप का नौकर लाग रहा। हाँ। पैसा दे दे, खैरात का रहा। हाँ, दीदी। ले, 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 ले। या राजकुमार काका आइ गए। ले हो, ले, ले। ले मसाला लेके आइ गए। अरे हम ना पकड़ दे रे। राजकुमार लाल, हिया लाल। का हो? हाँ। कक्कू? हाँ। या देखा राजकुमार काका, हमका बीड़ा दे रहे नहीं, नहीं। तो बीड़ा दे हम धरे का? अरे का करी हम? बैठे वाला बीड़ा दे था। हाँ? अभी देखिए मसलवा कमवा चालू हो जाए। कन्नू से बोल, हमारे बहुत बार भी बैठे नहीं साहब, बता दे भाई, काम करो, खुद तो सही बात है, कमवा हमारे घर दुआर है, समझे? हम जात है घरे, न खाए न पिए, सबेरे से 8 बजे आ गए, देखत ही। अब बताओ, बताओ, कब वो धान मसाला बनो जाए बाबू, वो डाल दिया 10 बोरी से रेता, एक बोरी सीमेंट, और हम पे जा पानी 10 बाल्टी। अच्छा। अब बिगड़ा जाता ही हम। अरे क्या करी, चाँद से बड़े खटाई जाते हैं। क्या? कहना हो कि नहीं चले पावत है, देख ले। हम जाते ही घरे, समझा, बिना खाए पे हमसे काम ना हो, चाहे खुशी रहा, चाहे नाराज। ए मिस्त्रिया। हाँ। हम जाइत ही कि आलू चूरी यहाँ खाए आई। आलू भी चूरी है, भाटा चूरी है, हाँ। अरे यार, चटनी खूनी है आलू। आलू ले भाई, मोहना यहाँ है, आलू खा गया। ए कक्कू। अरे यार, पंकज यादव तो जौन है, मठे पी ले है यार, एक गिलास। माथा तुमरे होबे करत है। तो माथा हो तो माथा आलू सान के खाया ना। हाँ। माथा आलू सान के यहाँ पेट भरे लागे। हम जा रहे घरे, बता दे। घरे जौन हम बिहान के खाए बिना खाए कुछ ना होए। हम बिना खाए हमसे नहीं होता है। जा, जा, हम जात ही। जल्दी आया है। जात ही, अब बहुत टाइम ही आओ। बताइए, हम अकेले देखा था, जा। जल्दी आया। ठीक है। मिस्त्री हो? हाँ भैया। जाई पंकज के लिए आए आई। पंकज के लिए आए, आवा जल्दी आवा लिए आए। जल्दी आओ, नहीं, नहीं, थक जाओ अकेले। हाँ, जल्दी लिए आए के आवा, हम अकेले का करी? हाँ, ठीक है, यहीं जब घरे आई। अब जाके देखी आलू उलू खा ली कि नहीं। जा जल्दी देख के आवा लिए आए के। हाँ, जा कहीं। चलता है, बहुत ही नाश्ता करे आओ वैसे। भाई, फुर्सत। जल्दी घरे, पंकज यहाँ आलू खा के उनका जा। अरे अकेल का करे, ये सब तो भाग जात हा। जा भाई, बिहान से दूसरा लेबर है, अब जा जो रहा, बिहान से जो रहा, दूसरा लेबर है, लिए कर रहा। अरे बस तुम्हारा गवा पंकज के लिए आया हुआ, आलू खा के रानी घर में लौट के आए। अब हम ही ना थे, कितना करी जो रहा। चला भाई, नाहीं बिहान से दूसर लेबर और लाभ जौन है, भाई, कहूँ जरा खतम है तेल, हम का करबै?